बड़की बुआ की का का देबू उनका? चाउमीन दे। बड़की बुआ के चाउमीन दे दू। कितने देबू? पाँच के। एक तसला देबू, तसला में। तसला? हाँ, एक तसला भर के बुआ के दे दू। कहे, "बुआ, एक तसला तोहका दे देता ही और तीन बोतल ठंडा।" ठंडा। और सुना, ए बेटी, इधर सुनो पहले, 5 किलो मिठाई। मिठाई। हाँ, 5 किलो मिठाई दे दू। हाँ, ओका दे दू, कह दू, "ला बुआ, तोका खातिर हम लइ आए ही।" ता खरीदारी कपड़ा देबू? हाँ। का देबू उनका, साड़ी? साड़ी। और कुछ सोना चांदी कुछ गटे उटे देबू? गटे ना दे, कुछ ना दे। माल दे, माल। तू यार, एक बताओ, काहे गटइये खरवा ना देबू का? कुछ नहीं ना दे। ये गलत बात है। तोरे बड़की बुआ ही। माल दे, माल। अच्छा, और जौन सामानवा लेबू, ओका देबू ना? सामान। हाँ, ठीक बा। फिर वहाँ से तब तुरंते वहाँ से गाड़ी मोड़ब, बड़की वाली बस वहाँ से तुरंते मोड़ब और सीधे चलावत चलावत आज पहुँचब घरे। घरे पे पहुँचबू, यहीं बस ये खड़ी होए। ई बस ये खड़ी होए? हाँ, फिर तब तू अपने मम्मी का का देबू? चाउमीन। चाउमीन दे देबू, और का देबू? लत्ता। लत्ता दे देबू, और का देबू? चाउमीन। कपड़वा ना देबू? हाँ। चला, कपड़ा दे देबू। तो नौ लखा हारो देबू? आरो। नहीं, हरवा देबू गटइये को का? गटइया। गटइये दे देबू? हाँ। नहीं, उनका हार देबू, गले के हार, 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 जो गला में पहिन जात है, वो मम्मी के अपने देबू कि नहीं? हाँ। दे देबू? मतलब तू बुआ के ना देबू, लेकिन तू मम्मी के दे देबू। मम्मी। दे देबू? इनका बुआ का देबू? इनका बुआ चीज देब, चीज। इनका चीज देबू? हाँ। अच्छा, तो चाउमीन उमीन इनका खियबू तब? ले। चाउमीन उमीन खियबू कि नहीं? चाउमीन। खियबू? हाँ। अच्छा। का खियब, चाट? चाटो खियबू? हाँ। और ये बिटिया, तू चटवा कहाँ से पाबू? चटवा मत पाबू। अच्छा, वही सुल्तानपुर से लेके अबू का? हाँ। अच्छा, तो पापा वापा के? पापा, टोस बा, टोस। टोस ले अबू उनका? टोस। अच्छा, टोस ले अबू। तोता, तोता। तोता ले अबू? अरे पापा, तोता का गए? तो पापा तोतवा का करिए? तोतवा वहाँ घरे पहुँचे, घरे। अच्छा, ये सुनाए दे, वो वहाँ पहुँचे। वहीं पहुँचे। अच्छा, बिट्टू का लेके वो? वहीं पहुँचे। बिट्टू का, बिट्टू का। चाउमीन। लाला। हाँ, तो सबको तो चाउमीन ही खियोबू का एक तरफ से? पान के चाउ, पान के। बस करा बिटिया, अब जान ले।